अइसन बा न पवन। हाँ। एक दइया गए रहे जिला सिवान। हाँ। वहाँ कैंप लगावे। त एक मरीज आए। अच्छा। ओकर पेट पिरात रहा। हाँ। जानत है त हम असली डॉक्टर थोड़ी है। हाँ भाई। दवाई सवाई आवत है मेडिकल पे भाई। हाँ। बिक्री करे बिन। और चांस फांस मिला रहा, गए करे आपन, वहाँ एक मिला है, पेट ओकर पिरात रहा, ओकर चेक करे भाई, अब जानत है असली डॉक्टर थोड़ी है। हाँ। पकड़े गोड़ क नस, कहत अरे कहाँ पकड़त है? हाँ। पीठी क नस पकड़े। कहत ई कहाँ कहाँ पकड़त है, पहले टॉनिक पियावा। हाँ। तो वह डब्बा खोले, एक बूंद पियाए, उतने में तो भाई पगलाई गए, सोई गए, वह उठता ही नहीं रहा। तब? तब ओके कैसो कइके उठाए भेजे, तब दूसर आए के पतील का लंबा के रहा। हाँ। ओके तो भाई पियौते, ओके चेक करे भाई, ठीक निकला, जब दवाई पियाए, उतने में ओके भूत पकड़ लेहेस, टंगरी संगरी हमार पकड़े लगा। तने में हम कहे, "अरे भैया छोड़ा, कौने गाँव में आके बझ गए?" तने में कहत, "मान जी लिखा।" अरे भाई। बैगन। भाई हम कहे, "अरे बप्पा रे, इके भूत पकड़ लेहेस का?" फिर एक दइया टॉनिक पियाए। हाँ। फिर कहे, "कौन हउए रे तू?" ऐसे बोले लगा। अरे भाई, ऐसे? हाँ, तुरंत मारे जाए, पैसा फैसा हमार छीनत रहा, दवाई सवाई कुल फेंकत रहा। तने में हम तुरंत फिर एक दइया पियाए। हाँ। तने में तब भाई ठीक होइ गवा। अब चला ई गाँव देखी, भुलक्कड़पुर तो हइये ही हो। हाँ। कुल मनइया भुलक्कड़ होबे करी है। हाँ। अब यहीं चला चपक के एकदम धंधा कइ लेई। हाँ। सरकारी दवाई तो वहाँ से हम लोग पर्चा कटा के लेके अउबे किया है। और का? बुखारे सुखारी के। हाँ। चला देखब, देखब, पेट सेट जौन है, बुखारी के दे देबे पेटे के कहे। और? कौन रोज रोज आवे के बा यहाँ? और का? यहाँ चूना लगाए चली, तब रात की पार्टी होई। चला। बढ़िया एकदम बम्पर। चला, चल। ठीक है, चल। ऐसन बा, तुहूँ सावधान रह यहाँ। हाँ भाई। नाहीं तो हमरे गइया बझ गया बा, फिर हमें दोष मत देहा भाई। नहीं भाई, ठीक है। फिर कहबा पार्टनरशिप में इतना तू लग गया, इतना लग गया, ई कुल मत करे, सावधान रह। का पता कि बस भुलक्कड़पुर नाम ही होई गाँव का, मनई चालाक होई तब। चल ठीक। चला देखा, सावधान रह, भले भैग से छूटे के पड़े, छूट जाए, भागे तुरंत। ठीक बा। चला, चला। चल। ये देखा, एरिया बढ़िया लगत है, लगत पंचायत उंचायत भवन हवे। हाँ। यहीं बैठब तब तो यार और हमार लोग का नाम होई। हाँ, चला यहीं बैठी। हाँ, तब लोग यहीं दवाई लेवे। चला। चला यार, बैठी, अरे पीछे बैठी ना, कोनो आ गई तो। हाँ भाई, आपन सोन जासूस जानत है। देखो, बड़ा बढ़िया लगत है यार। हाँ, तब तो यहाँ गउँवा के लोग बढ़िया होइहीं यार। हाँ। कथा सीढ़ी फीढ़ी सब यही बढ़िया, यही बनाई। यही है यार। देखा, बचाई चला, नहीं तो चला बैठे लाए, यहीं बैठी हो, का करबा? हाँ यार, चला यहीं बैठा है। चला रखा बैग सैग। थक गए आवत आवत। अरे यार, गाड़ी धोखा दे दे, बनाई बिन दे दे, ना तो पैदल ना डुले। अरे भाई, चला निकाली सामान। पहले तो पानी पियाई भाई। ला भाई। यह पानी तो नहीं लोग के टॉनिक के जरिए पियाऊ हम। हाँ भाई। पी चुके हम और पी। एके वहाँ काहे निकाल दे तब से? एके वहरे रखा पीछे। ऐसन बा यार, चापाकल में ही भरे आवे के आऊ। चल, ई सरवा बाटल भर जाती। भरा गया पानी, चली। ए बहू, ए, ए बहू, ए बहू, यहाँ आवा। तोरे गउँवा में ना एक कैंप लगाब डॉक्टर के। हाँ। तो गउँवा में प्रचार कइ दे कि जेके लगा फगा होई, आवे अपन दवाई ले ले। अरे, हमके खांसी आवत है। हाँ, तब आवा लइ ले, जाई गउँवा में बताई दे। हाँ, जात है। हाँ, जा। सुना, सुना, गाँव वाले, आज कैंप लगा बा, जेकर हाथ गोड़ टूटा है, दवाई ले ले। चली गाँव प्रचार करे आई। का भवा हो? अरे, गाँव में कैंप लगा बा, जाबा ना का दवाई लेबा? हमार बहुत पेट पिराते आज दू दिना से। त तुरंत जा, तुरंत जा, लेट मत कर, तब का? लगा बा ना? हाँ, आई है? हाँ, हुई, हुई। चला जाते हैं। जा, डबब जाऊँ। ए भैया, ए भैया। हाँ। कुछ लगा होगा बा काम? अरे गाँव नाहीं जनते का, कैंप लगा बा। अच्छा यार भैया, मैं तो चोट वोट लग गा भाई हमारे। अब अरे जा, जा, टॉनिक लिया है ना, एक टॉनिक मारे पे पूरा साफ हो जाए। जाई? जा, तुरंत जा। पतड़ी पतड़ी सब सही हो जाए? सब का, पतड़ी पतड़ी सतड़ी कुल साफ कर दे। भैया। त तुरंत जा, हम जाई प्रचार करे आई। ऐसे रहा, रुका रहा, चेकअप होए। वो मशीनिया दा तो हो थोड़ा। कौन मशीनिया? ढील कर। अरे डॉक्टर साहब, बहुत तेज खांसी आ रही है। अरे यार, मशीन लगौते मानी थोड़ा होत है एक दिन यार। अरे तो मुँह से खांसी आओ तो का पीठ चेक करा यार, आवा तो अब टॉनिक पिया पड़े। अरे यार, रुका जा। यही में 200 ml लेना है, पहले टॉनिक दे। अब पूरा गुटका। और समस्या? नाहीं, अब समस्या कुल ठीक बा। बहुत तेज खांसी आवत है। अब आवा। पी ला, पी ला। हाँ। ठीक बा ना? एकदम ठीक बा ना? हाँ। डॉक्टर साहब, चक्कर आवत है। रुका, रुका, ऐसे, ऐसे करा। अरे, अरे, अरे। अरे यार पवन, ई कौन दवाई दे है? अरे डॉक्टर साहब, ये 490 दिया है। अरे यार, ई ना देवे के रहा, उ देवे के रहा। अरे डॉक्टर साहब, का करी? देखा भाई, तू का कह का यार पवन, कौन टॉनिक है? ये 490 वाला। क्या देखा, ई कैसा नहीं क्या होता? ये 490 वाला दिया डॉक्टर साहब। उठाओ, उठाओ, पहले एक ही उठा करें। तो पहले दा, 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 ई वाला टॉनिक दे जल्दी से। जल्दी। ई तो यार जिला सिवान वाला हालत हो गया बा। इहो सारा है भुलक्का। आप का देखा? होश आई, होश आई, होश आई, होश आई, होश आई, होश आई। अरे यार, भाई पगला तो चलो भाई, एक पल्ले अंदर ले चली। हम सामान को लेके आवत हैं। जा जल्दी लेके आवा। कंचना। जल्दी, जल्दी चली, कुछ सामान लेके चली अंदर। कंचना। अरे यार, पता नहीं कहाँ बजाए हैं। चली भाई, जल्दी लेके, सरवा तनी का होई के बा फट। ए, डॉक्टर साहब, जल्दी ला, जल्दी ला, जल्दी ला। ए, दवाई वाई क्या हुआ? अरे यार, बस। पवन। अरे, यार, रुक जा, एक ही पकड़ा। दवाई ले जा, दवाई, दवाई ले जा, दवाई ले जा, जल्दी ले जा। कौने जगह पर जाए दिया यार पवन? अरे, का कही डॉक्टर? हाँ, देखा थे महाराज। अरे यार, देखा यार। ए, डॉक्टर साहब, बचाओ। देखा, देखा, का वो कैसे नहीं? देखा मार, अरे देखा, देखा, देखा। पवन। ए, ए, डॉक्टर साहब, मतलब, मत ढकेला हो। देखा। दो, दो, ये, दो, ये लियो, दो, ये, दो, ये। कंचना, कंचना। ए डॉक्टर साहब, का कर रहे हो? ए डॉक्टर साहब, एक बार अकेला यार, ए डॉक्टर साहब, बैठाओ, एक, दो, ये आओ, दो, ये आओ, दो, ये आओ। कौन है जी? मोनालिका। मोनालिसा? अरे, दवाई पियो। दवाई पियो, डॉक्टर साहब। अरे, ये देखा, पकड़ ले, पाला। डॉक्टर साहब, किस यहाँ बुलाए हमके? पगलाई गया रहे, अब हाँ, कहा था डॉक्टर साहब? कहाँ पगलान है? अरे यार, इ त जिला सिवान से बढ़िया यहाँ है, जाने ना रहे भाई। यहाँ तो मोनालिसा का आशिक होइ गया है सब मिले। वो तो हीरोइन हो ना भाई। हाँ, वह जो प्रयाग वाली रही भाई, वही नाम नहीं हो। पता नहीं भाई। ते यार कुल चौपट होइ गया था, देखा था कितना। वह देखा कोनो आवत नहीं है। नहीं, अभी कोनो नहीं आवत। इ त यार भुलक्कड़पुर गांव मोनालिसा के नाम से फेमस बा यार। ना? हाँ यार। बतावा रथी, पगला सारा इतना दवाई पियावत के तो नाहीं पगला। 50 रुपया दे गवा पगला, और 100 रुपया दवाई नुकसान करे। चला, सरकारी के रहा दवाइया। कौन अपन सन के कोटा के रहा। अरे। चला फिर ब्लॉके में उठा के लियाओ बुखारी के। हाँ, देखा कोनो आवत है। चला। अब देखा कौनो पागल सागल ना मिले, ना है तो घर से निकाल के ले चले के पड़ी। हाँ भाई। देखा कौनो आवत है का? हाँ। अरे, ओके ना है। मोनालिसा, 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 प्रयागराज, मोनालिसा, मोनालिसा। अब कौन आइ के मोनालिसा के बाबू बन के? पूछ। का बाबा? टांगरी पिराता। यार, यहाँ मोनालिसा का अरे भाई, देखा डॉक्टर साहब, है का? अरे भाई। कब रे, कब है? हड्डिया पिराता। हड्डिये पिराता? यहाँ गौवा में कुल मोनालिसा का लवर हन का? कुल मिले मोनालिसा, मोनालिसा। अरे मोरी बाप रे, मोनालिसा। आ देखा। ए मोनालिसा मोनालिसा का लवर है का? हाँ, है। बहुत पिरात है यार। चल पैसा दे, पैसा दे, पहले पैसा दे, पैसा दे। कितना रुपया बिल हो? 50 रुपया। ना, भारी बिल होता। का रह पहले जेबा, एन्हा लियावा 376 वाला दवाई। हाँ, उहाँ रखा बा। चलो भाई, जल्दी दवाई लेके आवा, ई मोनालिसा के लवर I जबे थे और। अब हाँ, उ हमें कबर में बैठाई दे, लवर का कबर। ले डॉक्टर साहब, दवाई। जांच होई आज इनकर। इनकरे अंदर सही मोनालिसा बैठी है। देखा। अरे यार, मोनालिसा के नाम आवत है ना। हाँ, मोनालिसा। देखा तो मोनालिसा के लवर हो। अरे यार, सही में लवर। अरे भाई, अरे भाई। अरे भाई, छोटे गाँव में आ गए। जल्दी ले आके दवाई पिया, जल्दी। साहब, ये जल्दी से हो पिया हो। हाँ भाई, रची को भाई आराम बाटे के। ठीक होता। दवाई खतम होइ गई यही गाँव में। और जाबे रहे, अब सपना देखे रहे दूसरे दूसरे गाँव में। का करबा, सस पगलन से भेंट होइ गयो। भाई ठिका तो ना भाई, देखा फिर गोर्राता। कहाँ है यार हम? कहाँ आई है? कहाँ आए रहे? मोनालिसा हम आए रहे दवाई ले। मोनालिसा के लवर, चला जा घरे। पैसा वैसा रिटर्न करबा आधा? नाही पैसा। अरे यार, टॉफी भी रिटर्न कर दे। टॉफी नहीं, जा, जा, मम्मी बुलाइन है, जा, मम्मी बुलाइन है। देखा भाई, अब देखा कौनो तो नहीं आवत हन। नहीं, अबे ना, लखा देख ला आवत आटे भाई, देखा इहो न पगल निकले। डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब, ये देख लगा, बहुत तेज, बहुत तेज, भाई गिर गया बैठा, बैठा नीचे। अरे डॉक्टर साहब, बहुत तेज लगा, ये देखो खून बहता। बस 2 मिनट रुको। बैंडेज उंडेज, पट्टी उट्टी लगावा। अरे डॉक्टर साहब, ऐसे एक जगह में है का? कहाँ बा? यहाँ बगले चिपका है। ई स्कैनर है। और कहाँ बा? और आगे यहाँ बा। कहाँ से तोड़ फोड़ के आया है? अरे डॉक्टर साहब, जात रहे, छटक के गिर गए वहीं रोडिया पे, बहुत तेज लगा, बाप रे बाप। दवाई दे डॉक्टर साहब, कुछ खाए ले सही हो जाए। कुछ दवाई ववाई, कौन टानिक, कुछ परहेज ओरहेज करे के बा? हाँ, यहीं जाओ, ले आवा उ डब्बा का। कुछ परहेज ओरहेज करे के बा? खाना देखा, 20 दिना मत खाया। अच्छा, अरे डॉक्टर साहब, 20 दिना ना खब जिए कैसे? पानी, पानी पी के जिया। ये गोली दे दे डॉक्टर साहब। ई देखा। एके सुबह शाम खाया। एक ही गोली देख सुबह शाम कैसे खाया यार, दू ठे देत है, काहे टेंशन आन है? और बतावा, यहाँ गाँव में मोनालिसा बहुत फेमस है। हाँ। ई मोनालिसा के मारा मरा जाई। का करो? और गौवा मत बोलो ना, बहुत ही मरी तो के। पिए हुए है का रे? ऐसन बा, यहाँ गौवा में कुल पगला ही हन का? अरे पागल गया रे। पवनवा, इहो ना पगलाता। मोनालिसा घरे बा। यार। दवाई ला खा, मोनालिसा चक्कर मत पकड़ा। यार, वो हीरोइन है ना, मेरा फेवरेट। हीरोइन है? हाँ। कानी यस हीरोइन है? हाँ, पैसवा भवा ना। पैसवा, ई दवाई इतना खा के मर गया है। मरा ना बाकी। जाने? पैसवा हमार वापिस करबो? अब कहाँ से पैसा वापिस? पैसा देबे ना करो, पैसा वापस करी? अरे, 70 ठे रुपया तो दे, ठिकवा पे। कितना झूठ बोला था यार डॉक्टर साहब। अरे, ठिकवा पे 70 रुपया दे के आए हो। अरे डॉक्टर साहब। ओ, ई ठिका ना है, ई हॉस्पिटल है। हॉस्पिटल? हमें कब हुआ हॉस्पिटल हम आए हैं? ई दवाई लेवे आया है, कहा हाथ गोड़ दवाई मनमानी, तू दवाई हमें दे जाता, हमें कुछ नहीं भवा बा। तब तो तो जात रहे नाला और गिर गए। अरे डॉक्टर साहब। तोहे लगन मोनालिसा चाहिए। हाँ, डॉक्टर साहब। ऐसन बा, ई दवाई रोज खाए ले है। 20 दिना खाना मत खाया, पनियो मत पिया। अरे तो हम जियब कैसे? तोहरे पास 70 वाली पावर बा। ओके पी सकत ह तू। अच्छा। जात है डॉक्टर साहब। हाँ, देखा गिर्या मत। डॉक्टर साहब। चला डॉक्टर साहब। अइसन बा, जिला सिवान में गए रहे त अइसन हो नाहीं बौरात रहन उन्हन। भुलक्कड़पुर गाँव हो, नमवा सुने है ना? हाँ भाई, अब कान पकड़ा था, ई कैंप ना लगाऊ भुलक्कड़पुर फुलक्कड़पुर में। देखा था सर, लात चलाइ देथन, उ चलाइ देथन, मरे मरे। अरे डॉक्टर साहब, हमार त आँख बच गए फुटै से। अरे भाई, और जौन दूसरा नंबर आए रहा सर, उ गजब पगलान रहा। मोनालिसा पूरा आशिक हन भुलक्कड़पुर में। चला, लाई चल जात बा, कौनो आई जाई फिर भाई से। फिर।